परछी लिया हो दुलहिन, धीरे धीरे परछी लिया हो दुलहिन, धीरे धीरे। परिछन कौनी करी सासू सुहागिनी, परिछन कौनी करी सासू सुहागिनी, परछी लिया हो सासू धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। ओ देखो द्वारे पे कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना। ये तो सासू है तेरी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। चलो अच्छा होइ गए परछन वरछन, लइ चला दुलहिन का भितरिया। वैसे काकी, माने का परी, बड़ी सुंदर तुम्हार पतोह मिली। लियो दुलहे राजा तो निखरिन गए पहिलवई। चलो पतोहिया रानी, तुमहू भितरे चलो। का रे, होइ गा तोरे मन का खुशी? हम लव मैरिज करी थे, बिटिया से बहुत प्यार करी थे, हैं? बहुत दान दहेज दिया है, ई दिया है, ऊ दिया है। देख लिहे का दिहिन, एक खाली वह फ्रिज दई दिहिन, वॉशिंग मशीन दई दिहिन दहेज में। अउ तोइका एक बाइक तक का नहीं दिहिन। सुनत कि नहीं सुनत है? ठेठी दीन तोरे कानन मा। जौने बिटिया के साथे हम रित्ता लगाइत रहन अपने बहिनी खिया, मारी अब तक तो घर भर जात, ई अतना देती। जौ मंगतू मुँह मांगी देती कीमती। अरे ठीक है अम्मा, जौन मिला, अपन चुपाई मार के बैठो। धीरा धीरा उनके मइके वालेन से मांग लिया बे। हाँ, अबे तुम हमका जनतू नहीं ना। कैसे धीरा धीरा मांग लिया है रे? बस तुम आगे आगे हमका देखत जाओ बस। चल ठीक है, देखी थे। प्याल हमार लड़िका, अउ कौ करता बियाह हमारे खिया, तो घर भर दिया थे, घर। अच्छा ठीक है, जाई तो अम्मा हम पहुड़े, तुम सोए जाओ। वॉशिंग मशीन दीन, आ फ्रिज दे दीन, आ बस छुट्टी पाए गए, बक्सा बेड अलमारी सब दीन, अउ मोटरसाइकिल तक का नहीं जुरी। चलो ठीक है बेटवा, कहिस तो का पता फिर धीरे धीरे लइन लिए। ला जल्दी जल्दी सबेरे सबेरे खाना बनाए लई, हमरे मनसेधू ड्यूटी गई हैं। अरे दुलहिन छोटका, कहाँ गई काकी? ए दीदी, का जानी कहूँ का गई हुई है। हम कहन ला सबेरे सबेरे उठ के अपन रोटी दाना बनाए लई। आय बहिनी जाओ, अरे मनई ती पहिलउठी तुम्हार रसोइया आया, आज कालिन विदा होई के आई रही, मर मीठा तिनिक तुम्हारी सास का बनवावे चाहत रहा, कौनी बिदकी है काकी तो चली गई छोड़ी के। अब का करी, देखेन सबेरे में उठेन कऊ नहीं रहा, तो हम अपन नहाए धोए के चूल्हा बार दीन, हम कहन कहाँ लेवा नहीं लाओ बनाए लई हमहिन। अउ तो दीदी तुम बिल्कुल सही कहे हो, हमरे पंचन के गाँवन में यहाँ दीदी जब नई नवेली दुलहिन आवत तो पहिले वैसे फुलौरी आही, बरिया आही, मीठ बरिया आही, कुछ न कुछ खीर सेवई बनवाई लीन जात वही के हाथे से। जब हियाँ देखेन रसोई में कुछ नहीं रहत, हम सब्जी रोटी अपन आटा वाटा रखा रहा, अब कुम्हड़ा के सब्जी काट के अपन बनाई लीन, अब का करी? नाई, नाई, नीके करे बहिनी। हरिया बहिनी, नई नवेली बहुरिया ए, अपने मइके के दी गौनई भजनई सुनाई दियो कौनी। अरे दीदी, हम का सुनाई दई? अरे सुनाई दिया बहिनी कौनो सावन बढ़िया गीत। हाँ। अरे दीदी, हमका तो नहीं आवत सावन गीत। अरे बहिनी, आजकल सावन का महीना चल रहा है, सुनाई दियो। अच्छा चलो हम सुनाई थे, सुनी लियो। चाहे भैया आवै चाहे जाई हो, सावनवा मा ना जइबे ननदी, ना जइबे ननदी हो, ना जइबे ननदी, ना जइबे ननदी हो, ना जइबे ननदी। चाहे भैया आवै चाहे जाई हो, सावनवा मा ना जइबे ननदी। सोने के थारी मा जवन परोस्यो, सोने की थारी मा। चाहे भैया खावै चाहे नाई हो, सावनवा मा ना जइबे ननदी। के कहिस तुमका खाना बनावै का? सासू अम्मा, ई खातिन बनाई ली ना, हम देखेन कऊ नहीं। सबेरा में उठेन, नहाएन धोएन, त फिर हम कहन कि अब ला खाना दाना तो बनाई ले, नहीं ब्यार ना होई जाए ड्यूटी पे यहाँ जाए खातिन उनका। यह सहूर तुम्हरे मइया बापा सिखाई के पठाइनी है कि जाया तो बिना सास से पूछे पहली रसोई बनाए डार्यो। अरे काकी, ई काया कर्या? चूल्हे में लात मार दिहो। वही का ज्यादा हमरे घर के बीच में बोले के जरूरत नहीं ना, ठीक है? पितियऊ तो पतोहिया आई तो वही तरह बन के रहा। दादा रे दादा, सास तो बड़ी डेंजरस है। अरे तो काकी प्यार से समझाए दिया, चलो मने वही खाना गलती से बनाई डारिन, तब का भवा? तुम तो ई भी तो नरथ करतू, चूल्हे में लात मार दे, दादा रे दादा। जाइत है काकी, तीन तुमसे थोड़ा काम रहा, हमहूँ हियाँ रुकी गएन। आज के बाद हमसे बिना पूछे एक्कौ हियाँ सामान ऐसी से वैसी ना उठाए। ई घर हमार है, हमार मालिकाना है, समझ गई? तुम्हार ई घर मा कुछ नहीं ना। ज्यादा ना माई बने कोशिश ना करव ई घर का, बड़ी आई घर संभारे। कालिन चली अउती, चूल्हा लप से बार दीन बिना पूछे जांचे। अरे ठीक है सासू अम्मा, हमसे गलती होइ गई, मानित है, लेकिन इतना सब कुछ करे सुनावे कौन जरूरत? चूल्हे बता तुम तो लात मार के फोड़ फाड़ डारे हो। हमसे ज्यादा जबान लड़ावे कोशिश ना करिस, ठीक है? ठीक है सासू अम्मा। चली आई हाथ हलावा छूछे छन्ना ने, न मइया बापा कुछ सोच सके न दीन। अकेला बेटवा हमार अतना बड़ा घर दुआर, खेती पाती, झूर झन्नवा के पठाई दीन अपनी बिटिया के हमरे सर पा बोझ। ए सासू अम्मा, ये भी काहे कहतू? दहेज में सामान तो दीन, वॉशिंग मशीन दीन, फ्रिज दीन, बेड दीन, बक्सा, अलमारी, और सब कुछ तो दीन। फ्रिज, अलमारी, बेड, बक्सा, वॉशिंग मशीन से पेट भर जात है, हैं? बाइक काहे नहीं दीन, दुई पहिया का बाइक? अरे तो सासू अम्मा, तिलक में यहाँ नगद 1.5 लाख रुपया ले लिहे, चढ़वाई लिहो, तो का अब नगद पैसा दिए और बाइक दिए हमरे घर भरी? देख पतोहिया, एक बात कान खोल के सुन ले, नगद वह तिलक 1.5 लाख चढ़ाइन मानित है, लेकिन वह तिलक का चढ़ाई है, समनीवा तो नहीं दीन कुछ अलग से। अपाची गाड़ी जौदी ना दिया है हमरे बेटवा का, तौदी तोहिका यही तना करा जाई, ठीक है? रहो चाहे ना रहो, और रही है तो हमरे मर्जी के खिलाफ एक तो कील कांटा इधर से उधर नहीं उठाई सकती, सोच लिहिस। और सुन ले, ये घर के ज्यादा ना महारानी बने कोशिश ना कर। महारानी बने कोशिश करे के जरूरत नहीं, नौकरानी बन के रहू, रहे खुद, नहीं भाग जा अपने नैहरे का। सुन लिया अब, हमार अम्मा ठीक कहा था, महारानी ज्यादा बने के जरूरत नहीं ना, ठीक है? नौकरानी की तरह रहे के बा तो रहो। अच्छा तोहफा दिया, कालिन हम विदा होई के आन, आजे इतना बड़ा तोहफा, आखिर काहे खातिन? वही खाली गाड़ी खातिन। आखिर तिलक मइया तो 1.5 लाख रुपया दीन हमारी अम्मा ओरी बप्पा ओरी, तो का अब पैसा दिए, गाड़ी दिए? इतना पैसा कहाँ से आवे मैं घर वालेन के पास? अब बेड, बक्सा, फ्रिज, अलमारी सब कुछ तो दीन, एक्कौ गिरिस्ती बाकी नहीं ना। खाली गाड़ी तो नहीं दीन, गाड़ी के जगह पर पैसा दीन। तो पंचे समझे काहे कोशिश नहीं करतू? अगर मान लियो गाड़ी दे देती, 10-20 हजार तिलक चढ़ाई देती, तो बात तो बराबर ही नहीं है। जब 1.5 लाख रुपया दीहिन है तिलक मा, तो वही के का गाड़ी नहीं खरीद सकत तुम पंचे? अच्छा, तो अब तिलक जौन चढ़ावे का पैसा मिले 1.5 लाख के, वही के गाड़ी खरीदी? आखिर हमारा तो खर्चा लाग है, हैं? 10-20 गाड़ी लेके गएन, तो गाड़ी किराए पे करके लेके गएन, तो खर्चा ना लागी? 1.5 लाख रुपया जौन तुम्हरे बाप दीन, वह तो तिलक के बादिन में खर्चा होई गए, वही रुपया कहाँ से बची हैं? सुन लियो कान खोल के, जब तक अपने महतारी बाप से तुम अपाची गाड़ी मांग के हियाँ न लइहो खरीदवाए के, जब तक तुम ई घर में नौकरानी बन के रहिहो, ठीक है? चल रे बेटवा, जा ड्यूटी पर, यहाँ पैसा लइ ले, खाना वाना खाई लिए सो होटले पर। ई नौकरानी जौन बने के कोशिश कर रही ना, महारानी भूखन मरे। हमार तो किस्मत ही फूट गए। बियाहे के पहले हमार मनसेधू मिलत रहा तो कहत रहा, "तुम दिलबर जानी हो, हमरे दिल की रानी हो।" आज तो हमार करम किस्मत फूटी गए। बियाहे के बादिन बदल गए, खाली अब गाड़ी खातिन। अब हम का कही, कर्जा पानी लइ लेके तो हमार महतारी बाप बियाह करिन। 1.5 लाख रुपया नगदी नारायण तिलक में धरवाई लिहिन। अब बियाहे में कौनो गिरिस्ती के सामान नहीं छोड़िन, सब चीज दिहिन। अब बताओ, उनसे हम गाड़ी मांगी, ऐसन कर्जा पानी करे बैठी हैं, और कर्जा पानी करवाई अपने महतारी बाप से। हम ना मांगब, चाहे हमका नौकरानिन बनी के रहे के परे, सहे के परे, लेकिन हम अपने महतारी बाप का परेशान नहीं करा चाहित, नहीं करा चाहित। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ पापा लुभाने। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निकरी गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। अब हम का बनाई, का खाई, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। जाओ, जाए के हमारी बिटिया अरे हाँ, काहे नहीं, बिल्कुल आनि के लइके अउबे, आने जाई तो उनके सास से पूछ के आनि के तब लइके अउबे। अतने दिन होइ गए हमार बिटिया, फोन फान नहीं करत, अतना खुश रहत अपने ससुरे मा। हमका पता रही हमार दामाद बाबू अत्ते अच्छे हैं हमार पाहुन कि पूछो ना, काहे ना खुश रखिहैं। बियाहे के पहिले जब आवत जात रहे, कितना प्यार से प्रेम से बोलत रहे, तब बियाहे के बाद काहे ना खुश रखिहैं? एक दूसरे के परसंगी परसंगा से बियाह भवा भाई, काहे ना खुश रखिहैं? जाओ कहि दियो समधिनिन से पठाई दियो, अब तो तुम्हरे घर के हमार बिटिया होइन गए, लेकिन अब नहीं नवधा पठाई दियो। काल फोन कर रहे, हम कहेन बिटिया बप्पा इहाँ आने, 2 मिनट बात करिस रखिस, इतना खुश रहत, इतना बिजी रहत है कि पूछो ना। हम कहेन चलो ठीक है, बिटिया अपने घर के होइ गए। हाँ, नैहरे के मनई का भुला जाए ठीक है, लेकिन ससुरेन का ना भुलाए। अच्छा, हम फिर चलित है। हाँ, जाओ, जाओ, बंदगी बोल दिया समधिनी से। ठीक है, ठीक है। चलो, आज हमार बिटिया आई, अपनी बिटिया के परसंगे का सब खाना पीना बनाए लई। जाई हाली हाली काम कइ लई, काम करके खाना वाना बनाए लई। आजो हमार बप्पा आई हमका आने, कहूँ ऐसा ना हुए हमारी सास गाड़ी घोड़ा मांग ली है। अगर मांग लिया है तो हमार बप्पा कहूँ न कहूँ से करिके दई, चाहे जितना कर्जा लिए के पड़े। लेकिन हम यह चाहित नहीं कि हमरी खातिर हमार बप्पा इतना कर्जा लइ लिए, इतने। का पतोहिया, तोहिन चारा पानी करे लागी? हाँ दीदी, तो का भवा, कौन हुआ चारा पानी करबे, अपन काम धंधा करबे, आखिर घर द्वार तो हमरे है। आज नहीं काल तो करइन का परी, तो हम अपन सब काम धंधा करे लागिन घर बाहर का सब। हे पतोहिया, हमसे तोहका छुपावे कौनो जरूरत नहीं, ठीक है? हम तुम्हरी रिश्ते में जेठानी लागित है, पितियौत, लेकिन हम सब तुम्हरे घर के कीन कथा जानित है। ये झूठे दिखावा का हंसी हमरे आगे ना चले, ठीक है? का हमरे घर के बगल में घर बना, हम जानित नहीं कुछ, कतना सताई जातू तुम, हैं? काल्हिन परसवे से तुमका इतना ज्यादा पीड़ित करे हैं पंचे, अब खाली काहे मारे, जौन खाली बाइक नहीं दीन, बाइक के बदले हमका पंचे के सबका पता है कि पैसा दीन 1.5 लाख रुपया। तुमहिन बताओ दीदी, अब बताओ 1.5 लाख रुपया दीन, हमरे मैया बाप अब कहत अपाची गाड़ी खरीदे, अब बताओ का करी हम, कैसे कही? कर्जा पानी ले ले तो हमरे महतारी बाप बियाह करिन, आ कौनो गिरस्ती छोड़ी नहीं कि कौन ऐसी गिरस्ती बची हुई, सब ए टू जेड गिरस्ती दीन। आज हमरे बप्पा आए रहे हमका आने, हम सोचित कहूँ ऐसा ना हुए हमारी सास और जौन हमारे मनसेधू मिलके जौन है कि उनसे डिमांड कर दिए, हमार बाप तो परेशान होइ जाइए। कर्जा पानी लेके कहूँ न कहूँ से दिया है, लेकिन बाद में जौन तकलीफ झेले के पड़त है, हमार भाई नहीं ना कहीं भी तो आखिर भरिहैं बूढ़ बुढ़ापा में। अरे तो एक बात सुनो, पुलिस कंप्लेन कर दियो ना, दहेज प्रथा लगाई दियो, जब ये भी परेशान कई रहे तो। का करी, पुलिस कंप्लेन करबे, बदनामी हुई, रिश्ता खराब ऊपर से होई। हे दीदी, बियाहे के पहिले हमारे मनसेधू हमसे मिले जात रहे तो बहुत बड़ी बड़ी बातें करत रहे, बहुत अच्छी अच्छी बातें करत रहे, कहत रहे बहुत प्यार से प्रेम से रखबे। अब बियाहे के दूसरे दिन अपन असली चेहरा दिखाई दिहिन, तो फिर का करिहो? अगर बाप का नहीं बतउतू पूरी बात तो तुम अत्याचार सहो। तुमका अपने नैहरे वालन से बतावे के चाही पूरी बात कि पंचे ऐसे ऐसे सतावत ही। अरे दीदी, हम कहित कि परेशान होइहैं। अरे दीदी, हम कहित घर भर परेशान होइ जाई, हमार बप्पा अम्मा परेशान होई बेचारे बूढ़ बुढ़ापा में, खातिर हम कब्बो कुछ नहीं बताइत, फोन आवत तो हाल चाल ले लेत, बातचीत कर लेत, बताइत कब्बो कुछ नहीं ना। लेकिन बताओ, अगर आज न बतइहो, सहत चली जइहो तो जिंदगी भर तुम नौकरानी बन के रह जइहो और सहत रहिहो, जान लिहो। या तो बताओ घर वालेन का, घर वाले कौनो उपाय निखारे, अब या तो पुलिस कंप्लेन सीधा कर दियो, घर वालेन का परेशानी की बातें नहीं, ये अपने आप सीधे हो जाएंगे। बहुत टेढ़े इंसान तुम, अब इनका नहीं जानतो सबन का। का तुम जो कहत वह ठीक रही? हम सोचित अस ना हुए कि रिश्ता बिगड़ जाए, बदनामी ऊपर से हुए। अस ना हुए पुलिस कंप्लेन करे के बाद यू ना सुधरे तो कहूँ अस हुए कि छोड़िन छुट्टा का नंबर आ जाए। ए दीदी, हम नहीं चाहित, एक बार बियाह होइगा जौने घर में तो वही घर में हम रहा चाहित, हम ऐसी वैसी दोबारा हम नहीं चाहित कहूँ हुए बियाह। नहीं ऐसा कौनो बात होई, ऐसी वैसी दोबारा बियाह करे के परी तो हमार बप्पा अम्मा सही ना पाई, जीते जी मर जइहैं अभी तो। बदनामी को वो सब बहुत डेरात, बहुत इज्जतदार हमार बप्पा अम्मा है, भले गरीब हैं तो का भवा, लेकिन इतना गरीबो नहीं, बियाह ठीक से करिन, इतना रुपया लगाइन। अरे कहाँ मर गया पतोहिया, तोर बाप आवा। देख लियो, कही भी तो बोलती, मने समधी के सामने बूढ़ा ये भी तो बोली रही, शर्म नहीं आवत है। अरे दादा, दादा, हमार बप्पा सुनिस होई तो का सोचिस होई कि यही बीत इनकी सास घोरौती है, हमारी बिटिया के यही बीत करती है। अब बहिने एक बोल मा समझ गा होई, दौड़ के जाई जल्दी हम पानी पत्ता दई। हमका तो कुछ करइन का चाही नहीं, बिचारी पतोहिया इनके रोआवत, हमका तो देख देख एकदम दया आवत है। अब बाप बेचारा बूढ़ा इतना दिहिस, तब बहिना इनके पेट नहीं भरतै, पेट होइगा बरैली को दहेज के लोभी। ऐसा कुछ करी कि सांप मर जाए और लाठी न टूटे। अपनी बिटिया कइहाँ, हियाँ कौनो जरूरत नहीं ना, हमेशा हमेशा के लिए लइ जा, अपने घर में बैठाए रखो। फिर समधिन, का भवा? हमरी बिटिया से कौनो गलती होइ गई का? गलती होइ गई बस समधिन, तो अपनी बिटिया की तरफ से हम माफी मांगित है, यहू से माफी मंगवाइत है। बिटिया, हे बिटिया, तो बता, का नहीं करी पाए घर मा? खाना दाना नहीं बनावत ही, काम धंधा नहीं करत ही का? नहीं, नहीं पापा, कुछ काम गलती होइ जाता, वही खातिर सासू अम्मा गुस्सानी है। अउ कौनी बात नहीं पापा हो। ए पापा, तुम जाओ यहाँ से, और हम कुछ दिन बाद ही चली आउब, जब सब ठीक ठाक होइ जाए तब। अब थोड़ा हियाँ के काम नियम दूसरी तरह है, तो हमका थोड़ा दिक्कत ही पड़त है। हे समधिन, हे दामाद बाबू, हम तुम दुई जने से हाथ जोड़ के माफी मांगित है। हमरी बिटिया की तरफ से गलती, अगर काम धंधा नहीं कर पाए रही ठीक से, तो कौनो बात नहीं, धीरे धीरे सब सीख ही जाए। मानित के अब ज्यादा काम धंधा नहीं करिस, कबो नैहरे में दुलारी फुलारी रही, कौनो बात नहीं। अगर तू पंचे वही खातिर गुस्सा है, तो हम ना लई जाबे, महीना 2 महीना चाहे और पारी रहे, सब सीख लिए, तब वही नहीं हम लई जाबे। भले एके महतारी आई मिली जाई आई हियाँ से। माफ कर दिया जाओ तुम सब जने हमरी बिटिया का। अरे अम्मा, यह अपाची का गाड़ी खातिर कहता ही नहीं एको बार कि गाड़ी दिए का हवै। अरे नाही समधी, अपनी बिटिया का अपने साथे लई जाओ, हियाँ राखे कौनो जरूरत नहीं ना, हम करी खाई लेब, लई जाओ। दोबारा हियाँ हमरे घर मा पठायो ना। अरे नाही समधिन, ई का कहा तू? मानेन कि हमरी बिटिया, चलो छोटी मोटी गलतियां होइ जाती होइहैं काम धंधा मा, तो काम बिटिया ससुरे के नैहरे मा यहाँ एक दो रोज का नीक लागत है। ऐसे ना कहा समधिन, मानित हमरी बिटिया से गलती भई, अब हियाँ बिटिया रही, ओई के बाद जब सीख साख जाई, तुम्हरे मन के काम धंधा सब करे लागी, तब अहिने आई। जब तुम कहियो राजी खुशी से पठइयो, तब अहिने हम लई जाब। ऐसे गुस्से से पठइयो, तो हम ना लई जाब। अच्छा ए बिटिया, हम चली तो ठीक से काम धंधा सब सीख लिया। यही तुम्हरी महतारी से कहवा करित रहन कि यही के कामे धंधा पर लगाए रहो, खाना रोटी दाना पर हर चीज काम धंधा पर। यहाँ देखो, आज शिकायत मिल रही है, काम धंधा नहीं करे पउतू तो बहिने तुम्हार सास अतनी गुस्सा है। अच्छा हम जाइत है, जब तुम्हार सास राजी खुशी से पठाई तब हम लई जाबे आनी। ठीक है पापा, जाओ तुम, जब सब कुछ हुई ठीक होइ जाए तो हम फोन करके बुलाउबे। अब हमका थोड़ा हियाँ एडजस्ट करम, सीखे में टाइम लागी। ठीक है बिटिया, हम जाइत है। का करी पापा, तुमसे कुछ नहीं हम बताई सके। अगर कुछ बतउबे, अगर एक बार हम नैहरे चली गए तो ससुरे आवे के ना मिली। हम नहीं चाहित कि बियाह के बाद ही तुम्हारे सिर का हम बोझ बनी। कहित रहन एके महतारीवा से कि काम धंधा वही का सिखाए रहो, काम धंधा सिखाए रहो। आज देखो, यही खातिर एके सास गुस्सानी है। अब चली तो बूढ़ा का बताई, चले घर मा हम। अरे नमस्ते काका, कहाँ जाए रहे तुम? अपनी बिटिया के लइके नहीं जाए रहे? अरे बच्ची, कसक लइके जाई अपनी बिटिया का यहाँ। सुना, काम धंधा नहीं करी पावत, तो उनके सास जब है वही में गुस्सा आत है। तो हम कहा बच्ची, अब जब तक काम धंधा ना सीख पाई हो, जब तक हिये रहो, जब राजी खुशी तुम्हारी सास पठइहैं, तब वहीने हम लई जाबे, खातिर नहीं लई जाए रहन। गलती तो एमा इनकी महतारी का है ना, ठीक से काम धंधा ना लगाइनी, तब आज का देखो यह नौबत आई गई। अरे काका, जौन तुम सोच रहे हो ऐसा कुछ है ही नहीं ना। तुम्हार बिटिया तुमसे बहुत कुछ छिपाए रही। हाँ। का छिपाए रही बच्ची? हम कुछ समझा नहीं ना। अरे काका, बिटिया तुम्हार हियाँ बहुत दुख काटी रही, दुख, नौकरानी की तरह रही रही जब से बियाह भवा। अब सिर्फ काहे मारे जौन उनका अपाची गाड़ी नहीं दिहो, 1.5 लाख रुपया नगदी तिलक मा दिहो, अपाची गाड़ी नहीं दिहो, वही मा यहाँ वही का जौन है बहुत सतावत है, काम धंधा करवावत दिन भरी, अब खाए कहिया आधी एक रोटी दिया खाली, बस सूख रोटी नून से। अब बस पूरा जौन है खाना अपना सब खाती बुढ़िया के बेटवा, अब बाकी जौन है आराम से रहत ही। अब वही का दिन भर तुम्हारी बिटिया काम पर लगाए रहत है, खूब सतावत है। अब बिटिया तुम्हार दिन भर रोआवा करत है। हम पितियौत आहिन, उनकी पितियौत पतोहिया, हमका ना बताए। देखो हम अपने गाँव वाले जब थाना लगे हैं, हम पुलिस वाली का बुलाई ली ना, इनका लइके जाओ, और लइके जाए के इनका जौन है अंदर करवाओ जा दुई जनन का, बहुत सताए रहे, दहेज प्रथा लगवाई दियो। ठीक है, हम जाई तो अपने घर है, पता ना चले चाहिए कि हम बुला के लइके आए ना। यही बीत के मनइन से तो हमार खूने खौलत है। अच्छा काका, हम चलित नहीं, कहू देख लई हमका। चलिए जी, अब तो सब कुछ सुन लिया काका। चलिए, उन दोनों को हम अंदर करते हैं, उठा के हवालात में डालते हैं, तब उनके समझ में आएगा। दादा रे दादा, हमारी बिटिया का सतावत है, इतना सब कुछ दई डारा मैडम। आ मैडम, तुमका पता है, 1.5 लाख रुपया नगदी दीना, तब भाई चाहे 1.5 लाख नगदी ले लेती, चाहे गाड़ी, वॉशिंग मशीन, फ्रिज, बेड, बक्सा, अलमारी, सब कुछ, एक एक गिरिस्ती सब कुछ दीना, तब ही ना उनका कमी है। आओ मैडम, हमरे साथे आओ। भला हुआ इनके पितियौत पतवाह का यहाँ बिचारी हमका इतना मदद करिसि। जाओ यहाँ से, खड़े खड़े मुँह ना तकाओ। भैंसीवन कह रहा है, इनका चारा पानी कर दिया, नहीं गए अपने बाप के साथ, करो नौकरगिरी। अब खाए के ना मिली तुमका कुछ, आधी एक रोटी से ज्यादा ना मिली। सूप चटनी से खाओ, सब्जी दाल हियाँ कौनो तुमका धारा नहीं, ठीक है? जब तुम्हार बाप आए ना है तो अपाची गाड़ी खातिर नहीं बोली सकतू रही हो, मरो नौकरगिरी करा, नौकरगिरी काम करा। अम्मा रे, अब एका कुछ दिन बाद कह दी करो, मजूरी कइके लावे, तो खुदे अपन जौन है कि अपन खर्चा चलावे। इका कुछ यहाँ खवावे पियावे की जरूरत नहीं ना। You are under arrest, mister. और जौन है बूढ़ा, दोनों चलो उठो थाने, हवालात की हवा खाओ अब। हे बिटिया, तोहिका हमसे कुछ छुपावे की जरूरत नहीं ना, हमका सब पता है, हमरे पीठ पीछे का बात करीनी पंचे, यही से हम पुलिस वालेन का बुलवाए के लइके आए गए ना। अब इनका हम गिरफ्तार ही करवाउबे दुई जन का, हमरे बिटिया के सतावत ही। हे बिटिया, तोहिका डेराए के कोनो जरूरत नहीं ना, जतना पुलिस वाली मैडम पूछे सब बता। बताओ, तुमको ये लोग सताते हैं? अरे नहीं मैडम, को कहिसे, कुछ नहीं सतावत है हमका, तो बस काम धंधा करे थोड़ा कम आवत है, खातिर थोड़ा डांट फटकार मिल जा सास से। बिटिया, हम कह दी ना, तोहिका छुपावे कौनो जरूरत नहीं, ठीक है? डेराए कौनो जरूरत नहीं, सब सच्चा सच्चा बयान बता, तबहिने तोहरे साथ न्याय होई। अगर कहूँ ऐसा ना हुए मनसेधू का मैं सास का जेल के अंदर डार दिए, तो फिर हम मइके मइहाँ बाप के खोपड़ी पइहाँ रही जाए, हैं? हम नहीं चाहित, एक बार बियाह होई गवा, अब यही घर में हमका रहे चाहे जैसे, हमका अपने ससुरे वालन का बचावे का। बोलो बेटा, तुम्हें डरने की कोई जरूरत नहीं। अरे नहीं मैडम, आप जाओ, जाओ यहाँ से, ऐसा कुछ नहीं ना, हमारे ससुरे वाले बहुत अच्छे हैं। पतोहिया रे, ए पतोहिया, हमका माफ कर दे। ए सासू अम्मा, ई का कहतू है? नहीं पतोहिया, अब हम जानी गए, हमका कुछ दहेज ना चाही। तोरे से बड़ा दहेज हमई खातिन कुछ नहीं ना। अगर तो अत्ती अच्छी है कि बता, इतना हम गुनाह करेन, दोनों महतारी बेटवा मिलके तोरे साथे इतना तोहिका सताएन, तबहिने तो हमका बचावे में लागी है। हे सासू अम्मा, तुम हमार सास आए हो, वही हमार मनसेधू आही। बियाह एक बार होत है, बार बार नहीं होत है। हम नहीं चाहित ई घर, वी घर हमका जाए के पड़े, हम यही घर में रहवा चाहित है। हे पतोहिया, आज से तो हमार असली पतोहिया ही। मैडम, हमका गिरफ्तार कर लियो। ठीक है, सोच लो फिर, अपना गुनाह तुमने खुद स्वीकार किया है काकी। अगर तुम्हारी बहू कहेगी गिरफ्तार कर लो तो हम अभी, अभी के अभी अरेस्ट कर लेंगे तुम दोनों लोग को। पुलिस वाली मैडम, महतारी बेटवन का गिरफ्तार कर लियो। हमार बिटिया कहे में ना जा, हमार बिटिया तो नादान है, हम दूसर अंते बियाह कर दियाब। नाई बापा, तुम्हरे हाथ जोड़ी, हम दूसर बियाह न करबे, जनम जनम के साथी इनका माने हैं हम, हम दूसर बियाह न करबे बापा, हमका यही घर में रहे का। अरे, ई का कहत बिटिया, ई घर में अत्याचार सहत रही है? ए मैडम साहिबा, आप यहाँ से जा सकती हो, हमका नहीं पठावे कहूँ अपने मनई का यहाँ, अपने सास का। ठीक है, अगर ऐसी कोई बात हो तो दोबारा बुला लीजिएगा। अरे बिटिया, ई का करत है? ई पंचे तोहिका सतइहैं। आई बप्पा, अब न सताई, हमका पूरा यकीन है, अपनी गलती का एहसास होइगा हमरे आदमी का, हमरे सास का। आप यहाँ से जा सकत बप्पा, जाओ बप्पा। हे पतोहिया, उठी जा, उठी जा पतोहिया, आज के बाद हम तोहिका ना सतउबे, अपनी गलती का एहसास होइगा हमका, तोहिन हम असली पतोहिया ही रहे। हमहू का माफ कर दिया, हमहू बहुत बड़ी गलती करेन, लेकिन आज पुलिस साहिबा से तुम हमका बचाए लिए, नहीं थाने के अंदर होई जाइत, दहेज प्रथा लागू होई जात तो हमेशा हमेशा के लिए बंदे रही जाइत, लेकिन तुम हमका जेल जाए से बचाए लिए, ई खातिर हमका समझ में आइगा, इंसान से बढ़ के कुछ नहीं ना, अगर इंसान खुश है तो सब कुछ ठीक है। चलो, तुमका अपनी गलती का एहसास हुआ, यह बहुत बड़ी बात है। अब हम खुश हैं ना, हमका यही घर में रहे, हमका कहूँ नहीं जाए। हे समधी जी, हमका माफ कर दियो। हे बप्पा, अब तो सब कुछ ठीक होइगा। अब माफ कर दियो, मैं सास का माफ कर दियो, अपने दमाद का माफ कर दियो। अब तुम हियाँ से जाओ, कुछ दिन बाद हम खुदे अउबे तुम्हें दमाद के साथे। ठीक है बिटिया, जौन तो कहती जाइत है। लेकिन समधिनी, अब पाहुन तुम सुन लियो कान खोल के, आज के बाद हमरी बिटिया के इतना दुख तकलीफ कौनो दिहो, तो हमसे बुरा कौन हो, बाप जिंदा है। समझ गए तुम दुई जने, कान खोल के सुन लियो। हाँ, अब की पुलिस पूरी फोर्स लेके खड़ा कर दिया भाई, बस दुई जन का अंदर कराए दिया, चाहे हमार बिटिया जनम जनम का हमरे घर में बैठी रहे। अरे बप्पा, गुस्सा ना, अब जाओ। ठीक है बिटिया, जाइत है। अब तो सासू अम्मा सब ठीक होई गवा। हे पतोहिया, आज हम खाना बनाए खवाई थे तोहिका, ठीक है? अच्छा अच्छा, बढ़िया, का का पसंद है बताई दे।